सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए का दिल में है। वक्त आने दे, बता देंगे तुझे ऐ आसमां, हम अभी से क्या बताएं क्या हमारे दिल में है। आजादी को चली बयाने दीवानों की टोलियां, खून से अपने लिख देंगे हम इंकलाब की बोलियां। पूरा गेहूं चराइन आवत है, आराम से खाली घरे में बैठी है। कहाँ है हो? निकला। कुल पूरा चरवा चरा बैठ के आया गेहूं। भैंस काहे छोड़ा? भैंस काहे छोड़ा? छोड़े ना चले, जोर कैसे छोड़ब? पूरा हमार देख, पूरा नुकसान करी हो गेहूं। अरे हमार गलती सिर गिरा के चला करे तीरे। अरे के दे भरपाई? के दे हो? ए भैया, के है झगड़ा करत? का भा? अरे हम ना चिन्हबू, पूरा गेहूं चरवा लेहू। अरे भैया, केतना चरी लेहस हमार गेहूं तोहर खेत? अरे चल, चलते हम चरवाइब ना त देखू। अरे भैया, तू का चरवा लेबा? गलती से चरी लेहस। कैसे गलती चला गया? गोरू चौवा हम छोड़ा बढ़ा लेहन त भैया तू आया है इतना टेटुआई। सुना, काहे के मैं चरवा लू, लिया के देबू ओकर, एकर भरपाई के दे? अरे एक बीच गलती चली गई, ओकर भरपाई लेबा तू? कैसे चला गया? अरे गोजी में देख, गोजी पे लगे रखा, समझ गया? अरे का भाई? जल्दी जो, जल्दी जो, जल्दी जो, हम देखा, देखा, देखा। देखा, हमारा, मारा, मारा, मारा। ए, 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 बड़ा भाई के चल। मारा। अरे कैसे मार देबा? अरे मारा। कैसे? कैसे मार देबा तू? ए, सुना, सुना, यहाँ हमार भाई बहुत चल ले, बता। अरे तोरे हमरा पर समझा। अरे यहाँ है। हाँ, चले। हाँ? ऐसे चले मार। चलो, ऐसे चले। बहुत बोल देखा चला रहा है। ए, पहले सुन ले। चले। पहले सुन ले। अच्छा। आई है तो मार। अरे, ए, रुका, रुका, रुका। सुनो पहले। ए, रुक। सुनो। का? अरे, का बात है? बात का होता? पूरा हमारे 1 बीघा गेहूं चल ले के दे। एक कियारी से रे, एक कियारी तोहार गेहूं चले ना। आई है, बतावा, 1 बीघा। एक कियारी ना चले, जाके देखा पूरा 1 बीघा चले बाटे। पूरा बीघा। चलवाए है। सुना पहले। ए, तोहार ना केहू परे। नाही माना परे। नाही ना परे। आई है बड़ा ना परे तोहार। मरत जा बस मी तू सबे। आपस में झगड़ा कर ले जा। वहाँ खेत चरा ले, सौ चरा ले। यहाँ देखा था देश डूबे वाला बा है। कुल अंग्रेज सारा लूट ले जात हैं। तनिको देश प्रेम बा तोरे सब अंदर? का करी भैया? गलती हुई है। कहा सही, सब ने चलत जा। अब हमरे साथे चला, अब अंग्रेजन के सामने कतौ भी देख, उड़ा दे गोली सामने। चल भैया, तुरंत चल, चल, चल। इंकलाब जिंदाबाद! इंकलाब जिंदाबाद! इंकलाब जिंदाबाद! अपना शीश कुछ ना होई भैया। ना, कुछ ना होई। कुछ ना होई। नहीं, धीरज रखा, धीरज रखा। कुछ ना होई। अरे, का खड़ा है घोड़ा के सार? जाके पता लगावा, देखे कौनो सारे घूस ऊस खोर बायन। जी कर्नल साहब। हाँ, जाके पता लगा, घूसखोर हो सारे, घूस दे के सारे के फोड़वाए दे बम। बम? हाँ, बारूद। इंडिया में ना? हाँ, और का, तबाही मचा देते हैं। जा पता लगावा था। वो कर्नल साहब, बंदूक चलवाना है कि बम चलवाना है? अरे, अरे, कर्नल साहब, कर्नल साहब, कर्नल साहब, कर्नल साहब, कैसे मर के ना बच सके? अरे, सैनिक वैनिक तैनात करे रहे ना? हाँ, कर्नल साहब, तैनात हैं। कौन रहा था जौन मारे? भगत सिंह। भगत सिंह? हाँ। ओकर इतना हिम्मत हो गई, अकेला है? हाँ? अंदर आपस में पहले मिले था। मिले था? देखत का है घोड़ा कार? अरे, यहाँ तारे बैठा है। बंदूक ले। यहाँ हला सला पकड़ सारे के घेरा की क्या? बचा नहीं पावे सार। ये गोरा था यहाँ। अपन टीम कहाँ लगाई जाए? एक है ना, हाँ। पश्चिम साइड भेज दे। हाँ। और एक है पूरब साइड। हाँ। और अब हम सही चला जाए उत्तर साइड से। ठीक है। ना, हाँ। सब साथ ही रहा जाए। साथ दोनों रहा जाए और कर्नल साहब, ये है भगत सिंह। यही है? हाँ। मार सारे के। साहब, का है? महाराज जी, देखिए, एके फांसी की सजा दी जाए। जलते हुए दिए को परवाने क्या बुझाएंगे, जो मुर्दों को नहीं जला पाए वो जिंदों को खिलाएंगे। अरे सारे, जमीन हमरे खड़ा है और गुण गावत है अपन। तुहार सरजमीन ना हो, भारत माता हमारी माँ है, इंडिया हमारी माँ है। तो नाम का है? भगत सिंह। तेरे माता का नाम का है? भारत माता। तुम्हारा पेशा क्या है? भारत माता को आजाद कराना। कहाँ रहते हो? जेल खाना। इतना मार मारा सारे की कर हिंदुस्तान से पूरा नक्शा निकल गया। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। कितने लोग थे? हम अकेले ही हजारों पर काबू हैं। बताओ। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब। कितने लोग थे, बोलो। हम अकेले ही 10 लोगों पर काबू हैं, हजारों लोगों को मार सकते हैं। तुम लोग पकड़े रहो। ठीक है। कर्नल साहब, वो कुछ उगलते नहीं बाटे। इतना मारा सारे का जबड़ा फबड़ा कुल पलट गया है। अरे, हमने कुल कर लिया, उसने कुछ भी उगल नहीं रहा है। कुछ नहीं उगल रहा है? नहीं, उसे फांसी की सजा दी जाए। उससे पूछो आखिरी इच्छा उसकी क्या है, पूछ के आओ तो। सारे, तुमसे मिला रहे। बोलते कहाँ है सारे? चलो, छोड़ो, छोड़ो, छोड़ो। कर्नल साहब के पास। कर्नल साहब, कुछ अभी तक नहीं उगला। इसे फांसी सजा सुनाया जाए। तुम्हारी आखिरी इच्छा क्या है? सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है। वक्त आने दे, बता देंगे तुझे ऐ आसमां, हम अभी से क्या बताएं क्या हमारे दिल में है। इसे ना तुरंत फांसी।